हे रे ऑपरेटर, इधर आ, इधर, इधर आ। तोका का रे मेरे खिया, ये जा, खिया सटल ले ले। मान कुरिया, मान कुरिया, सटल ले ले। हमरे खिया ना आवे का? तो भाई सारन ना ऑपरेटर वही आए, ना लेबर वही आए। साला लगने में जाए इतना देर होत बाटे, 10 बज गई। कहो माल, लगनी कट बा यार? आई यार? हाँ। लगनिया, रुको देख ले, कट बा? देखा, देखा जल्दी। तो वही के हिसाब से मनई के बुलावा, हाँ? देख ले तब बताई मनई तुरंत। बैठा। गड़िया कहे रहे भाई, चला देख ले। एक जने होइ गए, फुल गए ना, 200 देन बयानो का। इन्हें राम सजीवन 500 दे हैं। एक काम करा, फुलकिनो ही लगावा। काहे के? यार, 200 रुपये बयाना देब, कित कित करे पैसो दे में। हाँ। छोटा मोटा काम आए ओकर। राम सजीवन खियाँ लगाओ, लंबा काम, शादी काम आए। चल, ठीक बा, चल, लगा देते हैं। उनके कहीं बर्थडे सड्डे रहा है, वो छोटे मोटे में गुरु गुरु होए। एक काम, लेबर वाला, लेबर वाला, ले चलें सामान, हाँ, ले, ले चलें। कितना लगावे बा, काऊ? वो चल, फ्लोर लगावे बा, जयमाला माला लगावे बा, ये सब टेंट फेंट लगावे बा। अबे उनको कहे, बर्मा कहे, गाड़ी लेके आवा, फिर ये देखा। अच्छा। हाँ, ले चला। चला, ठीक बा। एक उठा, लगावा। धरा माई। उठावा, उठावा। पकड़ बे, पकड़। यार, बहुत भारी बाटे। हाँ, थोड़ा दो ढाई भारी बा। आराम चल रहा, लग जाए बे, हारे। ले बे, आओ ले ये। पकड़, ले ये। चला। होई गया हो, कुल सामानो होई गया? हाँ, हाँ, बस एक खर्चे बाटे। चल लगा, लगा, बहुत देर होत बे यार। कहे रहे गाड़ी ले आओ, नहीं पोई लाई ना, कुल ढोए ढोए पैदल ले जाए परत बाटे। तो इतना समझाए रहे तब। चला। भाई बन। ये ऐसे पकड़ा, ऐसे, ऐसे कर, ए ससुर रस्सी ये। साड़ी, साड़ी रस्सी धरे यहाँ कोली। बांधा कस के। गिरे न पाओ जो नार तोड़ देबे, गिरेगा। ठीक है। आराम से बांध है, घसका के बहा देता है। का यार भैया, कब ले बनउबे एका? अबे बारात आ जाए, गाड़ी दत्त ये एकदम। दा छिनारी, कहीं रस नींद लाग रही है, कहूँ आ गया। अरे वो काम तो करते हैं, सब मनई लगा है राजू। सोत हैं, खात हैं, पियत हैं, और का करवाई सकत है? तोरे खियाँ आइन, खाइए, पिए थे, ये फटाफट तैयार होई बाटे, बस 10 मिनट और रुका, बस हो जात बा, हाँ? ठीक बा। हाँ, तब ले देखत रहा, अपन व्यवस्था देखा, एरी तैयार करावत ही हम। ठीक बा। जा देखा, अपन व्यवस्था देखा। देखी कैसे से जाए। करे माई साउंड वाउंड नहीं कहे। करत रहे भैया साउंड वो। केकर? अरे यही गौनक हैन। नमवा त बताबू, गौनक के ना, गौनक पूरा है सब। अरे शिवांश, डीजे। उनका कह दू। अरे वो बहुत अच्छा है, वो अपने टाइम से ओवर पहुंच जाते हैं। हम मैं कहे हो, तू अपने हम मंगा ले कहिए, दो चार दिन रखे है। अरे वो नो भैया बहुत अच्छा है, बहुत ऑपरेटर उनका अच्छा है, और टाइम से अपने पहुंच जाते हैं, और अच्छा गाना बाजत उनके। तोरे देखा, तोरे बर्थडे में कैसे बजाई थे। उ तो केकर नाई बाजत। लेकिन उनसे अच्छा केहू के ना मिले, चाहे जितना तू कइ ले। कहाँ है ना भाई, देखा ना, ये कितना बज गई? अरे वो उते होइहैं, रास्ता में होइहैं, काहे से टाइम से पहले पहुँच जाते ना। 6:30 बज गए। 6:30 बज गए भाई, सब बेलवा बियाह करत हैं। ये बड्डन परी बे। अरे आवत हुई भैया, जा तू नहा हल्दी से, जा। जा ताई नहाए। नहाए का बा? नहाए का बा कि नहीं, ये नहीं, इन कोरोना निकला नहीं। करे रे माई, हम नहाए के कि न बे से पहुँचबे ना करे। अरे आवत हुई भैया। टाइम मजे कोई के बे से का करत है? चला देखी तो उनका सबका काव करता है। अगर टाइम से ना पहुँचिहैं ना तो बहुत बवाल हो जाए। तब काहे दिन परो परो दिन करा करा बोले हम मंगवा ले होई। साउंड वाउंड फोड़ डाउ बाजी। हाँ, तब तो निपोरा कह दू। चला देखी तो भैया, चला देखी, अगर ना टाइम से पहुँची उनका साउंड वाउंड कुछ हाँ, का करबू, लुलु लुलु कह दू, अबले हम मंगा ले होई। करे तो कहन अपने टाइम से पहुँच जा, कहाँ पहुँचे? देखत हाँ, तब कहत रहे हम कह ले, अपने मनमानी करे लुलु लुलु कह के। चला देखी तब। चला देखी तो, कह देबू बस। चला, आधी रात को तो साउंड हुआ है, सबेर हो जाए। चला देखत है भैया, भाई उनका तोड़ब आज। डीजे शिवांश। नहीं, हाँ देखवा, वाह देखवा, शिवांश राजवा लगाए हैं। वाह देखा तो माई, वो लटका दे। रुको, इनके बताओ तो, रुको अबे। लटका दे। हे रे ऑपरेटर, इधर आ, इधर, इधर आ। तोको कह रहे मेरे खिया, मैं जा खिया सटल ले ले। मान करिए, मान करिए, सटल ले ले। मेरे खिया ना आवे क्या? इतना मार दे तीन झापड़, मामू लाल हो पूरा। अबे, झूठा है? झूठा रोता है? कहाँ मारे हैं? अरे, अरे, अरे से इतना मारता है। देखता है, मैं बहाना ले, बहाना दे दे बेकी। हमरे घर ना आए क्या? हैं? अन दोसर दरी ले जा। ये बाहर लगा ले, हम नचनियों में जाए। चल ले क्या? अब मेरे मालिक से मिले, हमका किसने बता दिया भैया? फोन लगा, फोन लगा, लगा फोन। मालिक वो खेतों में बाटे न। खेतों ना, फोन तै लगाओ, तै लगाओ फोन। नंबर में ना है ना। अब है नंबर ना है, फिर मार। सही बताओ, नंबर ना है ना। तन मार दू बेचारे को का, तना। ए माई, ये तो पकड़, पकड़ दो, अब इनका चापी है। तू सोच बैठ, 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 बैठ। एका समझाई के, अब यहाँ बर्थडे उड्डे मनाई नहीं पाऊबा, तो तोरे ही ना, अब सब बात छोड़ेगा, पूरा तख्ता सहित और साउंड सहित नहीं चला मेरे घरे। अरे, राम से जीवन खिए लाग बा भाई, गोदमी हूँ, राम से जीवन खिए दूसर दू ही डिब्बा लाग धई दे बस। चला, एक लेके। चल, तोरे खिए दो चार लगवा देते, झगड़ा जिन करा, चला। ना, हमका ना, इहे ले चला पूरा सेट, पूरा ले चला। अरे, ऐसे सेट तोरो खिए लगवा दे, बताई दे साफ बात। तू कह के ना आया, देखा हमरे सब मेहमान पूछे तो हाँ। इनकर ऊपर भरोसा कबो जिन करूँ। चला, सब संगे संगे चला जाला भैया, बस ठीक बा? हाँ, लेके चला साथ। हाँ, चला। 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 अब खोला, एका इने खुले, दूसर से। तब गोदामी तोका सब साउंड लदवाई दी, तोरा सबके बर्थडे मचाए आज गया। के के को मंगाया हो? सब मंगाए उठा, बस ये साउंड ना गबा, बस सब पूछा था हुआ साउंड का। अरे रुकी रातू भौजी, मंगा देता ही। हाँ, तो साउंड का जानी कब आए, हो जात पूरा रात बीत ही जात। ए, ना,